और हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। हमरे गाँव भैया एक ग्रुप है, हाँ, उसका नाम टट्टी जाए वाला ग्रुप है। आप लोग फेसबुक मा, व्हाट्सएप मा बहुत ग्रुप देखे होंगे, म्यूजिकल ग्रुप, यो डांस, यो ग्रुप, वो ग्रुप, लेकिन ऐसा ग्रुप खाली हमरे गाँव में बस यहाँ। या मेहरिया घर से निकरी, "चलियो भौजी टट्टी, चलियो दीदी टट्टी", हाँ, इकट्ठा होत होत 10 मेहरिया कम से कम कइ लेते हैं। और ओहिमे पानी लेहे रहती पाँचे छह मेहरिया, वही 20 रुपये जो पेप्सी की बोतल आती, वही पेप्सी की बोतल में लेहे रहती। अब पता नहीं पानी पूरा होइ पावत नहीं, पर खाली झुराया आँख रहती है यहाँ। और जब टट्टी जाती है, पूरा गोल सर्किल बना के बैठती है कि दुनिया की बात है, पूरे गाँव हिसाब किताब पूरा हुआँ टट्टी जा पूरे लगौती है। दुनिया में चुगली चवाई, दुनिया में चुगली चवाई। हाँ भैया, और यो ग्रुप हमरे गाँव में का तुम्हरे पंचन गाँव में ग्रुप है? अगर ये का ग्रुप हुए तो कमेंट में हमका कह के बताओ। बस एक दिना का भा, हम मंदिर चौतरा पर बैठ रही, हम कहन, "भौजी हो, ऐसा करो, अपने ग्रुप में हम लोग शामिल कर लो हो।" इतना सुनते खानी भैया हमका ऐसा करिया, बिल्कुल खड़ी खड़ी गारी दिए हैं कि भैया हम कान पकड़न, भैया मेहरन का बातें न करब दुनियन की।